ए बाबू, बाबू हो। का लाल? अरे अबहीं तू खेते में से आवत है, जौन है घरे यहाँ रहत छी तू, हाँ? अरे का बताई बचवा, बड़ा घास रहला, खेते चल गए लिए। अच्छा, तो घसिया उन्होंने से का को पुरवा दा? हाँ? उन्होंने से अरे कुल जब सुना तब ना, कुल सुनता ना है तो का बताई? तो तू घरवा का करल नहीं सुनतीन कुल? अरे ई गोबरा यहाँ फेंकाला बच्ची। हाँ, तो कुल करवावा घरवा, दिन भर तू रहे का करल? अरे का बताई, जवन कुल आजकल का पतोह है कि कौनो हमार बतिया ना सुनतीन पहले नंबर। गजब बतियावत है, बतावा, हम तो कामे धंधा पे सुबेरे निकल जाइला, हम ओहर काम देखब कि हम काम करवाइबे। तू जब घरे दिन भर रहत हुआ, तो कुल कमवा ना करवाओगे नने से? अरे कहिला जब कौनो बतिया सुना तब ना। तो ई गोजिया का करे रखले है? अरे गोजिया से चली ला, और का कर रखले है? ये गोजिया दोहर के देवल करा, दू गोजी खुलन के। अरे हमार तो मन कराला कि दोहन के देई अब तो दे देवल करा ना कि केहू बोली तो। हाँ। अरे बच्ची, आजकल का पतोह है लगिहन पीटा त कहाँ भाग पाई, भाग के पौरुखो त ना रह गल हो। गजब डेरात है तू। चला हम जात हिला कामे पे, ऐसा ना कि आवत ही नहीं भेजत ही हम ना। उन्होंने आवत ही तो पहले ही गोबर उठवा के खेते में फेंकवावा और जितना घास हला कुलहिन से कह दे, कुल घास पहले उपारा और कुल उपार के डाँड़े पर रख दे और जौन बढ़िया घास मन से रही, उ उठवा लिया गैया खियावे दे। हाँ, तो ई सब बात तोके समझाई दे, हम समझा न पाइब, हम पहले बताइ देत हई, हमार बात कुछ सुनती नहीं। चला ठीक है, अच्छा हम जाती कामे पे, उन्होंने से जितना होई उतना करवा लिया, ठीक है? ठीक है, जो। ठीक। लेकिन भेज दे। हाँ, भेजा दे कुलहिन के। ठीक बा। घरे दिन भर रहिया नहीं, नहीं काम का हो, कहाँ हो तू? घर में है और कहाँ है? वहाँ जौन कि बाबू कुल काम पड़ला करब तो कह दूँ तो सुनात ना तो लोगन के। हाँ तो जात हईला। वहाँ खेते में जौन कि घास दुनिया भरे का हो गल्ला, ओकरे बाद जौन कि गोबर कुल दुआरे पड़ल है, तो तू जने घरे में बैठे का करत हो? हाँ जात हई। जा कुल काम करवावा लगते जौन बाबू कहन तुम काम कुल सुना। कहा बाऊ, का शिकायत करता रहा अपने लइकवा से? अरे कहत रहे, ई गोबर होला, फेंक दे तू खेतवा में, तो यहाँ से साफ हो जात। ओके ना कह पाई, इतना गोबर हुआ गजले कि हम गजले आइला? के, के? छोटकी के। अरे जाए दे तू, अबहीं उन्हीं नवेली, अब यहाँ से खाना पीना काम करवाव लगबो उसे। नहीं, ओके सोफा लगा के सुताए, गोड़न तेल लगावा करे तू। जा। जबान संभाल के बात करा पटोहू। हाँ, पटोहू, पटोहू मजिन कर ना, वो बोलावा गोबर फेंकी, वो गजले, हम ना गजले है। दिमाग खराब करला। अबहीं उ नहीं हला, कैसे काम करी बतियावा लू? हाथे से जैसे हम करत रहे। तू तो 3 साल के बाद काम करे शुरू कैले हऊ। वाह, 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 तू बर्तन माजत रहला, झाड़ू पोछा तू करत रहला? आ? गोबर खाली खेते ना गल रहे। हमार बूढ़ा करत रहनी है। हाँ, तोहार बूढ़ा करत रहलन, जितना तू तोहार बूढ़ा करत रहा, देखत रहा, मेरा अन्हरी नाच परे रहल। यही से बेटवा कह के कहली कि तोही काम करवाए, हमसे करवाए मत। टेढ़ जिन होल करा हमसे, करवे, करवे, हमसे जिन टेढ़ होल करा। अपने लइका से टेढ़ होल करा, समझ में आयल कि नहीं? हमसे मत टेढ़ होल करा। प्रीतिया रे! का दीदी? यहाँ आ। आवत ही दीदी। नहीं है, कसम दे नहीं ना है, रील बनावे दे नहीं ना है। हाँ, तो तू ही काम करवावा, तब हम का बोली रुक के तब। ए बाबू, गोबर फेंके कथन, गोबर फेंक ना बा। अब का करू? का तबा? चाहे ना फेंकियो? का करबी ते? हम गोबर फेंकब। त का बूढ़ो फेंकिहन? फेंकवावा बुढ़ऊ से। किताब के हम बुढ़ऊ का करी हैं? कहो बाऊ, नहीं हो ना? बाऊ? खाली खाए के बस खटिया तोरी हैं। कुछ कामो तो करें। हम तो कबो कहले रहे। हाँ, तो सुना, के फेंकी गोबर? बुढ़ऊ। आखिर बुढ़ऊ खा के दू कवर, आखिर यार उनके घरे पावारा करत है, हाँ? विधायकी करत बैठल है, कम से कम गोबरा के फेंकी। अब चाहे तोनो ने फेंका, चाहे मत फेंका, अब हम जाती खेते कियारे, बाहर में गल तोनो ने बकवास। फेंक के बुढ़ऊ। चल भाग। फेंक के जा, फेंक जा, गोबर फेंक के जा। का रे पटोहिया, ये सब देखा के पड़ी? देखा, हम का करी? गोबर ये बुढ़ाई में फेंका चाहे देखा। पकड़ा, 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 ये गोबर पकड़ा, गोबर फेंका। चला गोबर अरे फेंका। का हो दुलहिन, ई का करत हऊ हो? तो हम गोबर दुलहिन ना हईन। हाँ? दुलहिनी के नाम पे कलंक हईन। अरे बुढ़ऊ सब जौन कि बुढ़ऊ से ये गोबर उठवात हऊ। का करी अरे बुढ़ऊ? फेंका मर्दवा भइल तहू बाप पतोहन के कहले। तो तू फेंका। हम न फेंकब। बाऊ, यही के बहुत तरफदारी करे ना हमार। इतना दिन साथे हम कबो करे रे बाऊ गोबर फेंके के? नहीं, नहीं। आ? यही से कहे रे बाऊ हमार बात मानल करा। उन्होंने छुछमाछा रहीन। तुम्हार ना खड़ा के लीद तोहार निकालेन, तू कहला का हमें? जा खेते। ई कुल मोह माया छोड़ा मर्दवा, तू चला खेते। जा खेते, हम गोबर फेंक ले। फेंका, चला। जा। हम फेंक लेब गोबर। का फेंका तब? ज्यादा माई मत बना, ओइसे हम बाऊ भौकाल मारे है ना। त हम का, हम पागल हो कथी का? आखिर हम फेंकवावत रहे त काखर का मार चुन्ना पेंट लगावत रहलू। छोड़ जाए दे। तब? जिन ते फेंक, ना हम फेंकब। अइहैं उनकर लइका, फेंकिहैं। लपट के फेंकिहैं, बुढ़ऊ उठइहैं, उन्हने फेंकिहैं। तब मजे से देखा। कि हम कहली है, तो तोहू लगलू बाऊ बाऊ के तेल लगावा। अरे, तो उ लइकवा ना गवा का गई ना है? तू कम ना, तू सोचलू कि माल पानी मिल जाए दिए से। घंटा दे दी बुढ़वा। उ भैया आगे ना करे, सोचे बतिया ले लिए बुढ़वा, और इसने तो कतन के कुल पतोहिया से चंट है। चल घरे, उनकर लइका आई फेंकी चाहे उफर परे। गोबर दुआर।